अरे पहाटू के मम्मी, अरे उठ जा यार, 9 बज गए सुबेरे के, उठ जा बाबू। हमार आज बहुत मूड़ पिरात है यार, बहुत तेज गोड़ पिरात है। अरे यार, हम झाड़ू बाड़ू लगाए चुकाई, बर्तन उर्तन माज चुकाई, अब बहानेबाजी ना करो, उठो, खाली एक काम करो ना, थोड़े नाश्ता तैयार कर दो कोनो बढ़िया। एक काम करो ना पहाटू बप्पा, हमार ये गोड़वा दबाई देते, पूरी देहिया हमार पिरात है। तनी मीज दियो तो। हटाओ, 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 गोड़ हटाओ हमरे ऊपर से, उठाओ जल्दी, उठाओ। तमाम जने देखत हैं, देखत हो भैया लोग। हाँ, अरे घर मा होती मीज दी चलत यार, मुहारे खटिया डाल के लेटबू, गोड़ मीजी, सब काव कहिहैं? काव कहत हो? भैया लोग नाहीं गोड़ मीजत होइहैं का? अरे घरा के अंदरवा तो ओनहू सब गोड़ मीजत होइहैं ना। अरे सबके मेहरारू तोहरी के नाईं होइ जाई हथिया नन्नन कि मर्दे के दबाए घूमा यार। हाँ, तो नाश्ता करे कही थे, गोड़ पिरात है, मूड़ पिरात है, तोहरे कुल होत है। नाहीं कि उठ के बनाई दी, गोड़ वोड़ नाहीं मीजब हम भाई, देख लियो। और दूसर बात, अब हम मीज देई मान लिया, तो भैया लोग कहिहैं कि तोहरे देखी देखा हमार मेहरारू हमसे गोड़ मिजवावत ही, तो सारा दोष हमरे मुड़े धई दिहैं, भले अपने मर्जी से मीजत हुए। तो ये नाते भाई देखो, ये सब हमरे बस का है नाहीं। हे झिनकू बप्पा, दबाई दियो ना, गए रहन दीदी हियाँ बियाह रहा, काम करत करत थक गए ना, बताई थे। अतना पिरात है कि तोसे का बताई, दबाई दियो ना। बड़की अम्मा, जय राम। हो कलुआ, भले आ गया, आओ, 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 ये गोड़ दबावे तो मूड़ दबाओ, बच्चा दौड़ आओ लल्ला। अरे बाप रे, लागत है आज बड़के बप्पा बाझ गए। आज सबके समनवा गोड़ दबावे पड़ी है, कौनो उपाय करी नाहीं तो आज होइ जइहैं अब बेइज्जत। अरे बड़की अम्मा, बड़की अम्मा, मामा आवत है, मामा। अरे तैं कैसे जाने रे कलुआ, देखे है? अरे बड़की अम्मा, वो नहीं कि नाई है टकला टकला बिल्कुल। गौवा के नजदीक में आई गए, जान में बारात जात है, सामान वामान लदा रहा, और वह बगलिया का आवत रहे वो। का हो, गोड़ा वोड़ा पिराब बंद होइ गया? तार तो पूरा देहिया टूटत रहा, उठे भरे के नाई रहू, बैठे भरे के नाई रहू, और जैसे सुनी तोहरे भैया आवत हैं, छटक के बैठ गई, बिल्कुल फुर्ती आइ गई देहिया में। अच्छा हे, बतकही ना छाँटो, अब फट से जाओ, दौड़ा ला करो, बढ़िया मिठाई लेके आओ। हम तो कहते छेना लेके आओ या कलाकंद लेके आओ, हमहू खाबे। तो पैसवा दइ देव ना, तब तो जाई। हमरे भैया के दाई तोहरे नाई पैसा आती जानो, और क्या हुआ तो लुप से ती जाते लेके आए पहुँचते, जाओ अपन नाव लिखाए का आओ, हम कुछ नाहीं जानी थे। अरे यार, अभी पहले जौन मंगाए रही तौन बाकी पड़ा है, पता नहीं दे कि नहीं दे। नाहीं दे है ना, तो हमसे बात कराई दिहो, मने उन्हें रहे के चौराहो कि नाहीं रहे के। बड़के बप्पा, हमहू चलबे। अबहीं ससुर तू गई रहो शिव कुमार यहाँ, पान समोसा के बैठो खाए रहो, अब जिंदगी में न ले जाब हम तोका साथे। बड़के बप्पा जान लियो, आज तहार इज्जत लूटत लूटत हम बचाए ना है, झूठ बोल के, खाली झूठ बोल के। का मतलब? आवत नहीं है का रे तोर मामा? अरे बड़के बप्पा, हम जानत रहन कि मामा के नाव सुने बा उठ के बैठ गए हैं, खाली नखरा भर किहे बाटी, जानियो? हाँ, आवत आवत केहू नहीं है, लेकिन मिठाइया हमहू खाब। चल अच्छा सारे, आज मिठाई खाए ले, इज्जत बचाए है तैं चार मनई के सामने। आज हमरे भैया का निकाल सोच के चल दिए वहाँ से, इतना नीक लागत है हमें कि का कही। चली आज कुछ नीके नेहुर बनाइब। हाँ मम्मी, नीके नीक बनायो, काहे से हमहू आज भिनौखवे से भुखाने हई। अरे कलुआ, कहाँ रह गए रे? इतना देर होइ गया भाई, देखाई नाई पड़े तोर मामा। बड़की अम्मा, लागत है चौराहा मिठाई ले लागे, और वह पाए नहीं तो गौरा चौकी निकल गए। नाही रे कलुआ, एक बात अउरो होवे, कबो मिठाई उठाई नाई लाउते। चाट, फुलकी, चाउमीन, इहे कुल ले आवत रहे, 10, 5, 20 रुपया कहिया। इहे कुल हमें पसंद रहत, मिठाई का करे लिए गौरा चौकी चला जइहैं। अरे बड़की अम्मा, हो सकत है चौराहवा पहिया चाउमीन वाउमीन ना रहा हुए, टिकिया चाट फुलकी ना रहा हुए, तो निकल गया हुआ गौरा चौकी लावे के लिए। काहे से अम्मा, हम बिल्कुल नीर फुल्ले उनहीं नियर कम देखे ना। हाँ, उनहीं रहे हमें जान। बा दहिजरक पूत नहीं के, वही ना रहिन होइहैं ना, तो तू हम काटी ढारब। का कहे बड़की अम्मा, नेकी जमाना नाई है। हम सोचा कि लाओ दौड़ के जनाई देई, ताकि सोई बैठी हुए तो आपन संवार कइले, पानी दाना चाय के व्यवस्था कइले। अब तू यही नेटुक्का हमें पकड़ हाय हाय हाय। कहो बड़की जीजी, हमें नाई कमवाइबो? लड़का कमवात जाए तो आसन लगावत रहू, अपा बैठत रहू। अब हमार जब नंबर आए तो तू आसन में लगाई छोड़ दियो। ए में नाइंसाफी करबो हमरे साथे? हे जाओ दखिनहा बहिनी, इतना भयानक गर्मी होत है, जरई जाए के जाई, पेड़े पल्लो तरे बैठी पाई। यहाँ छाहे बैठा रहो पंखे के तरे, तौन तो जियरे नाई लागत है, बदा बद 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 पसीना चुअत है। अहो जाए पेड़वा तरा के बैठ पाई सज धज के। हे जीजी हे, कोहड़ा के सीजन में हमार सारा कोहड़ा सफाचट होई गए, और आमे के सीजन में हमार आधा से ज्यादा पेड़ खैकार होई गए जानियो। मने तो खूब कमवायो, और जब हमार कमाए के वसरी आई, तो तुम गर्मी सोच के बैठ गए कि गर्मी होत है। हम कुछ नहीं जाने जीजी, चल के आसन लगाओ, और हमहू कुछ कमवाओ। हाँ बड़ी माता श्री, भक्त अब्बे जौन तमाचा मारब ना कि तू गनगन, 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 गनगन नाच के गिरबो। बने हमरे भैया आवत है, हम चली आसन लगा के बैठी। अब जीजी देखो, हम तोहरे लगे ओके नाते दौरी आए हैं ना, चार पांच महीने लौट लौट गए मोटरसाइकिल से आए रहे पेड़ तर से, और तू रहबे नहीं कियो। अच्छा ए कलुआ हे, जा पेड़ तरे बैठ, और जितना लोग आवे वहाँ से तो यहाँ घरे भेज, कह दे कि आज बाबा घर ही बैठा है आसन पहिया। और सुन, जितना पकनारी तू अकेले न खाए, जाने, हमरो हिस्सा धई दिहे। देखा तो भैया, इतने गर्मी में चली हम आम रखाई, मनइयो वहाँ से यहाँ भेजी, और जौन पकनारी गिरा अकेले न खाई। का कही मर्दवा सानी, कुल मिला जुला के रही बड़की अम्मा तो, यानी ललचही देवी। ए, कलुआ, कुछ कहे है रे? अरे नाही बड़की अम्मा, हम कहे ना ना कि बस जितना जने वही वही है, अब जाई के सबका बुलाए लाई। लेकिन हे बड़की अम्मा, अब बड़के बप्पा मिठाइया लेके आई है ना, अकेल तू ना खाई लियो। अम्मा हम धरे रहा तोहार हिस्सा और मिठाइया तू धरे रहे हमार हिस्सा। और तनी चार पीस ज्यादा धरे लियो बड़की अम्मा। सुनो हे दखिनहा, भजन भाव को शुरू करो ताकि आवे जाए वाले जाने कि आज दरबार यहीं लाग है। अपने मजनुआ संग हुआ भाई फरार रघुनंदन रे, अपने बालमुआ संग हुआ भाई फरार रघुनंदन रे। अरे हे भतरा काटी हे, अरे दखिनहिया, भतरा काटे तोर मजनुआ संग फरार हुआ के बलमुआ संग फरार हुआ तो दो भागो ऐसे और फरार हो, भतरा काटो नहीं तो तू हमार बेइज्जती करत बाटे। अरे जीजी, निर्गुण हुआ है, वो मजनू हुआ, हम लैला हुआ, यानी हमार प्रेम के डोर भगवान से लाग है, हम वनही से प्रेम करी था। अब एक दिन जीजी, दादा चियाई के मुँह बनाई के उन्हीं के साथे चली जाए का है। ओ हो, मने इतना गहिरा निर्गुण गावे के चाही कि केहू पता नहीं कान का समझ लिए। दतवा ची दुआरी कई, मुहवा भी दुआरी कई, सब कुछ बाटुआरी कई, जाए के परी एक दिन हरी के घरवा, सबका जाए के परी एक दिन हरी के घरवा, सबका जाए के परी। अरे दखिनहिया, तुअर गाना हमरे समझ में ना आवत है। मने बटुअर के जाए के परी कि सब कुछ छुअर के जाए के परी? अरे जीजी, हम बहुत गहिरा बात करीत है। जौन जब पुण्य पाप किया तो बटुअर के लेके जाए के परी ना। आखिर वहाँ कुछ हिसाब किताब देबो कि नहीं देबो? हाँ रे दखिनहिया, ये बात तो समझ में आई गए। का करी भैया, कुछ आवत जात तो है नहीं, जौन उल्टा सीधा आवत है तो गाय गई, बाद में इन्हें समझाई गई। कुछ कहे है रे दखिनहिया? अरे जाओ जीजी, हम कही था कि हमार जीजी बहुत भोली है, कुछ समझती नहीं, काव कही हम। जाओ जीजी, बतइबो नाई कि हुआ आज तू हमें, हम वहाँ बगिया में बैठी अगुवाई था, कलुआऊ तो गावा, तब काहे ला कि आज घर ही आसन लागी। देखा था भैया, बड़ी दलिद्दरिन बाटी, इतना दिन से ढकिया ढकिया फल फ्रूट सामान कुल लेके गई है, इनका पेट नहीं भरा, हो दौड़ी चली आई घर। अब तो कह दिया कि वहाँ कुछ मिली नहीं हिस्सा। बाबा की जय हो। जय हो, जय हो। बैठिए भक्तजनों, बैठिए, आसन ग्रहण कीजिए। बाबा, ये हमार लड़िका हुआ विदेश रहत रहा, ससुरा कुछ कमाए धमाए नाई पावत है, और जौन कमात है तौन पता नाई कान का करत है। बाबा, हम बहुत परेशान है, और तीन बिटियन के शादी करे के, घर में पैसा 3 रुपया नाई है। बच्चा, मोबाइल रखते हो? हाँ बाबा, वो तो घर में चार चार मोबाइल है, आजकल तो सभे रखत है मोबाइल, वो टच वाली रखी है। नेट पैक डलवाते हो? हाँ, हाँ बाबा, अनलिमिटेड वाला डलवाई है। यूट्यूब देखते हो बच्चा? हाँ बाबा, ज्यादा टाइम तक तो वहीं बीतत है। डीएन चौधरी कार्टून देखते हो? नाई बाबा, वो तो नाई देखी थे। बस बच्चा, सारी कृपा वहीं रुकी हुई है। बाबा, लेकिन हम तो देखी थे। चैनल सब्सक्राइब किए हो? बाबा, सब्सक्राइब तो नाई किया ही, देखी भले है। बस बच्चा, कृपा वहीं रुकी हुई है। लेकिन बाबा, एक बात बतावा जाए, अब डीएन चौधरी कार्टूनवा देखे, कैसे हमार आँखी में पैसा आवे लागी? वो तो उनका पैसा आवत होई। नहीं बच्चा, आप नहीं समझ पाए। उनका चैनल देखोगे तो खुलकर हंसोगे, खुलकर हंसोगे तो मन प्रसन्न रहेगा, मन प्रसन्न रहेगा तो काम में मन लगेगा, काम में मन लगेगा तो उससे पैसा आएगा, पैसा आएगा तो पूरा परिवार खुश रहेगा और आप भी खुश रहोगे। जय हो बाबा की जय हो। बड़ी गूढ़ बात बतावा गए, हम आज अब्बे से यही लागे से देखे शुरू करी थे। ठीक है बाबा, अब चली था हम कार्टून दिनों रात देखब और पूरे गांव भर में बताई देब कि सब देखो भैया, सबके प्रगत हुई। हाँ बच्चा, लेकिन चढ़ावा चढ़ाई दियो तब जाओ। हाँ बाबा, एका तो भुलाई गए रहन। लियो बाबा। अरे भैया, एक दिन कार्टून देखे के चक्कर में हमार सारी रोटियां जरी गए। मारियो गए वही खातिर कि तू रोटी एक्को सही से नहीं बनाई हो। ना बच्चा, ना, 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 ना। कार्टून देखने के चक्कर में नहीं रोटी जली है, वो आटा सही से नहीं पिसवाया गया, इसलिए रोटी तुम्हारी सारी जल गई। अरे बाप रे, ई तो बाबा मन कई बात जाने लागे। बाबा माफ करे हम्मे जौन हमसे गलती भई है। ठीक है, कोई बात नहीं है बच्चा।